कौन सीटी मारी थी रे? के मारा सीटी भैया? के मारा है रे? जाई। अरे, जुल्फिया उखाड़ के मारो, अरे साला बाप। सीटी मारो तो। के चीज? छगड़ी चरावे क तो हम नाव नाई लिहन, मेहरारू तोहर का गुह बहाई दे तो तू गुह बहाई दो। हाँ, हाँ, सही कहो, सही कहो। जवन बिटिवा के कहे हिन्ने बताई दो बुढ़ऊ का। ये भाई बर्तनवा माजिस ना। ओ जिलेबिया, कहाँ गईस रे? मरत ही हरामखोर, नहीं कभी नहीं देखाई परिउ। का हो भाभी? ई बर्तनवा माजू ना, के महा दे दी कुल का खाए। मजती ना, हम रोजे माजित तो है। तो तू का करबो? हम नाहीं माजब आजब। तो के माजी? तू मजबो और के माजी? हम नाहीं माजब, माजो। हम नाहीं माज पाई। तहार माजो, लड़के माजो। भुखान है, खाना भुखान है, हमार लड़के थोड़ी हुए, तहार लड़के हुए ना। तब तू ऐसे कचुआए रहा, तुम्हें बियाह शादी करके भेजवाई दिया, तब पता लागी तुम्हें। हाँ, बारू किरा भैया सपने बताई थन। जा बताओ। हाँ, बताई दिया। माजो मजबो कि नहीं? नाहीं माजब, तू माजो। जाए थे बला लेके आए। हाँ, जाओ। भैया, का हो उठो रे? तो काम है एक ठो। किस काम है? देख लो भाभी, हमसे बर्तन मजाओ रही, पढ़ी लिखी ना हम। बर्तन मजावत रही? हाँ। अरे तो दुइ ठो रहा हुई, मार डर तो तू ही मार डर। ना, हमार पेपर नुकसान, हम ना माज पाइब। अच्छा तो तू पढ़े लिखे ज्यादा ध्यान दियो, हम उन्हें समझाई देबे। और का दिन तार शादी वादी कराई दिया भाई। ओहो, तो शादी ब्याह से के बचा है, वो कराई दिए, अच्छी बात है, लेकिन जाओ तू पढ़ो लिखो, हम समझाई देबो उन्हें। और हरदम झगड़ा ना कीन करो, तोरे सबके देखे ते हरदम कच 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 लाग रहा था, ठीक है? तो भाभी करत हन, हम नाहीं करी थन झगड़ा वगैरह। अच्छा ठीक है, तो गुस्सा ना, हम उन्हें समझाई देब, डांट दी, अब डांटे दी थे। ठीक है, हम जाई थन। का करत हो? हाँ? का करी थे? देखा थे गेम खेली थे। अच्छा, एक बात बताओ। हाँ। तोहरे में पतरको आई रहा, का कहा रही? कौन पतरको हो? तनी जमीनिया संभाल के बोला करो, ठीक है? अरे, तहार बहिन आई रहा। हाँ, तो का तो हम जानी था आई रही तो। का कहा रही? नहीं, नाव नहीं हो का, नाव लेके नहीं कहा जाए, जा। अरे, हम कहन देखी गुस्सात हो कि नाहीं गुस्सात हो। गुस्सात हो कि नाहीं गुस्सात हो। ये बताओ, वैसे तो बर्तन काहे मजवावत ही रे? तब का करी है? खाली रोज खाई है, घूमी है। मने ओकर पेपर नुकसान बाटे, वो पढ़ी लिखी ना, वो खाली बर्तन माजी। अच्छा, उनके लिए ठंडी, हमरे लिए गर्मी है का? तू बहुत ज्यादा चढ़त जाती हो, ठीक है? और ज्यादा दिमाग हमार ना खराब करो, वो बर्तन उर्तन नहीं माजी, ठीक है? वो घर के काम में सोका नहीं मतलब, ओकर इम्तिहान लग जाता है, ओकर पढ़े लिखाई दियो। पढ़े लिखाई चाहे ना लिखाई, घर के काम करावे, हम यहाँ अकेल ना करब। अरे यार, 2-4 साल बाद वो अपने घरे चली जाई, तब हुआँ तो ओका बर्तन माजे के है, बेफालतू वाली बात करती हो। नहीं, तब हुआँ खाली पढ़ते ही रही हैं, घर कमाओ ना करी हैं, यहाँ से करे रही हैं, तब तो हुआँ करी हैं। हाँ, हाँ, अभी उम्र परी ओकर करे वाली, ठीक है, हमें ज्यादा ज्ञान ना बांटो, जाओ अपन काम करो। चल दिन मुँह उठाए के हुआँ जैसे जाए पड़ते। समझायो ना, ऐसे तू खोपड़ी पे चढ़ाए रहे उन्हें, ठीक है? अब तोहरे दुई जन के हम रोज रोज के कचकच सजाई थे कचान, एक दिन जान जाओ कि तो तोहे नहीं रखे दिया, कि तो का कहूँ भेज दे हॉस्टल में पढ़ेगा, तो बस अकेले दुरुस्त हो जाई तोहरे सबके। अब हम हो ना माजब धोए, तू ही माज। अरे यार, ना माजो, जाओ अपन काम करो, बताए हमार खोपड़ी ना चाटो बेफालतू में यहाँ। दोपहर होई गवा, बताओ, कहना इनसे ससुरो से कि चला पछला हरवे खेते में है। दोपहर होई गवा, अबहीं तक ना चाय ना पानी, एक्को मिला पहुँचौतो ना है। इनके घरा भरे के हम ठेका लिहन कि खेत रखाई, हरामी सारेन के। कौनो आए तो ना है। का भाई हो, बड़ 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 किया, जाओ खाए आओ। दिमाग ना सनकाओ ना, दू सोटा जड़ब। ये का है हो? कै बजे थी? तो बजत है, जब बनी खनवा तब तो आई गोहरावे। तो हुआँ घरा का रास लीला रचावर रहे हो? तू बुढ़ौती में ज्यादा सठियावा ना करो, ठीक है? एक काम जौन पाए हो का आराम से करो। और हम ड्यूटी दिहा हम्मे। चुप रहा यार, तो बताए पूरे घर के जिम्मेदारी एक तो हम्मे दिहा बाटे, तू खाली साड़ बहला रखा, तो हर मूड़ पिराए लाग। तो कौन तू पहाड़ उठाए हो घरा लेके हो? कौन पहाड़ उठाए हो यार? दोनों मिला तो हरदम लड़ा करत हैं। तो वैसे तो यार मेहरारू ही तो लड़बे करी। हाँ, वो तो वो जलेबिया बहुत सरियारी खी नहीं, अब नाई बोली थे कर मतलब ना है कि देखी वो बहुत सरियारी खी। अच्छा, तो मेहरारू का अपने दोष के धरत है भैया? हाँ, सही कहो। भूखान हो तो जाओ खाया हो, ज्यादा चर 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 हरदम ना कीन करो। एक बात बताई दी, एक तो दोपहरिया में आए हो, ज्यादा भड़काओ ना। तो बनी बप्पा तब आई गोहरावे, एकरे पहले का हुआँ जाबो बड़ सोला खाए। तो दोपहरिया में यहाँ के बनावत है खाना हो? तब जब काम काज से छुट्टी पाई तब तो बनाई। का ढकिया लग रहा था खाली बनावे खाए के तो घरा? काहे दू ठो लड़के रहत उन्हें तैयार करके स्कूल भेजो, कपड़ा लत्ता धो, नहाओ धो, तब समय नहीं लागत है हो। अच्छा, पहले खाना बन के फिर ओकरे बाद में है ना, अच्छा कहते कपड़ा लत्ता धोवे। यार जाओ, तू से हम जबान न लड़ाई पाई, तू जाओ बताइए खाए का, हम जब तक देखी थे। देखी थे बढ़िया काबिल हो। नहीं तू काबिल हो बप्पा हमार, जाओ, तो जाओ। तू खेते में यहाँ लेटो, अब हम खेते होते ना आई। ना आयो तो तू घरे देखो, खेतवा तो हम देख ही लेबे, जाओ। हाँ, तो घरा हम देख लेबे, नाश ना करब हम। हाँ, अगर कुछ भवा ना, तब तोहर बताई। ज्यादा कुछ ना करो ना, बस दो सोटा जड़ देब, ठीक है, बदतमीजी सब हेराई जाए, हरामी साले। हाँ, हाँ, तू तो बहुत लायकदार है ना, जाओ। पेल देब डंडवा मुँह में। तो बूढ़ा सही यार, दिनों दिन यार दिमाग खाए रहत है। लड़के तो तमाम जूठा किहा रहत हैं, चार चक्कर बहारो दिन भर। नमस्ते भाभी। नमस्ते भैया, का है? अरे वह जलेबी कहिया भेजो, कोचिंगिया न जइहैं? जइहैं। गोहराओ। तो गोहराई लियो तुहीं, बहार लियो तो ले। जलेबिया, अरे चलो देर होत है, कहाँ ही हो? आए था। आओ जल्दी। अरे भाभी। हाँ। गुरुजी इनका वो मांग रहे फीसिया। अरे अच्छा, हम बताए दिया भाई हैं तब। का रे, जल्दी जमा करवाए दे, पेपर में यहाँ और तैयारी करवावे। हाँ, हाँ, ठीक है, हम बताए दिए। भाभी, हम जाए। जाओ, तुम्हें वह कर रही। बैठो। पहाड़ उठाए रहत हैं ससुरऊ। यहाँ घरा मुड़ो धरे ढोवत। एक्को परानिन का ख्याल नाहीं रहत है कि वहाँ टाइम से खाना भेजवाए दी। कहाँ गए रे कुल मिला? कहाँ कुल मरि गए, नाहीं देखात हैं दादा। जिलेबिया रे, पतोहिया। का बप्पा? का जोतम बाजी घरा मा? अरे, यहाँ कपड़ा लत्ता धरत उठावत रहे। मने कहूँ जात हो बिदियास? अरे, बिदियास नाहीं जाइत है, लड़का कुल उल्टे रहे। लड़कवा उल्टे रहे, वैसे लड़के हैं तो उल्टे रहबे करिहैं। ये बताओ, टाइम से खाना ना भेजवावे के चाही खेते मा? खाना बन गया है। उ हियाँ घरा का कर रहा? के? वह है, लालटेनवा। कहूँ गए है? कहूँ ना, खेतवा में गवा है, लेकिन उ घरा करत का रहा अबहीं तक? कामे से गए है। कामे से ना, खेते में गवा है, लेकिन उ घरा का करत रहा अबहीं तक बैठा रहा? तो घरा काम रहा। कवन चौका बर्तन कर रहा तोहार का? अरे, मैं कोनो काम करत रहे, हमें कौन पता कौन काम करत है। देखो तो लाओ खाना, दुई कवर खा ली, ना जाई हम फिर खेते में, है तोहरे सबके नौटंकी है लाग रहा था। कहाँ अच्छा, गए वो? ठीक है, हम लाई थे पनिया। जलेबिया कहाँ गए? कहूँ गए ही टहरे घूमे। टहरे घूमे? तब? आवे देवा, आज उन्हों बताई थे। टहराओ। ये सब घरा भर ऐसा लागत है पहाड़ ढकेले रहत है, नहीं दुइ परानी काम काजी हैं, बाकी यहाँ सब घर में चूतिए बैठा है। हाँ, बताओ, सारे दिन भर वहाँ रात भर पूरा बैठ के खेत रखाओ, 2 मिनट खातिर अगर खेत में चला जाए तो साला पहाड़ उठाए ले है। हेलो बप्पा, हथा धो। और जिलेबिया पूछा रहे हो? हाँ। वो ट्यूशन गए रही, भुलाए गए ना। हम तुमसे कहे ना कि टहरे घूमे गए। हथवा धो, खाना निकारित है। हाँ, निकारो। भुलाए गई ना। जो कहूँ तोहरे सब कुल जिम्मेदारियाँ संभारे होते तो और दिमाग ना काम करत। खाना बनाए खवावत निहाल के हाँ, खाली दाल भात बनाए के रख दे हैं, चाउर ओहू में यहाँ एकदम दरदराए रखा रहे, दलिया में नोनवा पिया। जय राम काका। जय राम, तू के हो बाबू? अरे हम नरदा है सेठ होई। तो हियाँ का ले आयो? अरे आपके गउँवा में यहाँ ना लड़का ही रहे। हमें भैया ब्याह है का? हमरे घरे कौनो लड़के ना है। नाही सुनबो तो काका काहे के परेशान होइ जातो, हमें मुंबई ले जाए के रहा, हमार बहुत बड़ा कारोबार है। अच्छा। हाँ तो हुएँ लेके जाए के रहा, तो लड़का के तलाश में आए रहन, तो पता चला कि जौन है आपके यहाँ कौनो लड़का है, तो लड़का कहीं भेज ना देते है हो। बाबू, हमरे लड़कवा के दुइ ठो लड़के हैं। तो ठीक है, लेकिन लड़कवन का नाई चाहिए, तोहरे नतियन का नाई चाहिए। हाँ। हमें तोहरे लड़कवा के चाहिए, हमार कारोबार है तो तनी चलत तो हुआँ अपन कमात खात, वह अपन देखत। ई बताओ बाबू, हमरे 20 बीघा खेत है, हाँ। तो तोहरे लगे जाए हुआँ दूसरे के नौकरी करे हो? तो काहे मने ठीक है, तोहरे है, हम मानित है, लेकिन देखो घर कुरिया बनवाए हो, 20 बीघा है तोहरे, घर कुरिया वैसे देखात है, जल बल परा है, चार पैसा के मनई होइ जात, चलत कमात है अपन। तू का करे को तो हमरे यहाँ नौकरी करो, बनवा के घर रख दी कि आओ तू वहाँ लूटो, कि तू का बताई दी हमरे इतना खजाना रखा है हो। अरे काहे भड़कत हो, ना भेजे को तो ना भेजो। हाँ तो हम ना भेज पाएब, तू का करे को तो हमरे यहाँ नौकरी करो, 1000 रुपया रोज देबे। अरे अब यह हम करबे, जाना तो हुआँ बड़ा कारोबार है बाबू, तो हम कहा कि आशा लेके आन है कि बाबूलाल काका जौन है भेज दिए अपने लड़कवा का यहाँ। अब मेहनतियो ना करे के, दिन भर खाली खेते में बैठा रहो, बानर रखायो, 1000 रुपया रोज देबे। नाही बाबू, ठीक है, चलित है, अच्छा गलती होइ गई। हाँ जाओ। ठीक। ससुरऊ आए, हुआँ भेज दे लड़का के जाए दूसरे के नौकरी करी, आपन 20 बीघा है, ओका कहीं नहीं पावत है, इनके लगे जो है नौकरी करे। बताओ, सारे चली खेते में ना, उन्हों हुआँ बैठा निहाल के हाँ। भैया, फीसिया भरबो कि नहीं? एक गिलास पानी वानी पियो कि आई मुड़े पर चढ़ी लियो हुजूर पे? आज हमें खड़ियाए रहे कि नहीं? तो का हो गया, खड़ियाए रहे तो भर देबे, काहे इतना गुस्सा नहीं? तो कहिया भरबो? कहिया भरबे? हाँ। अरे अब आवे दो पैसा वैसा, भर देबे, काहे परेशान हो इतना? बेइज्जती होइ जात है चार लड़किन के बिच्चे में यहाँ, और हमरो थोड़े बेइज्जती होइ जात है, साथे लइ जाई थे, कहते फीसिया नाहीं जमा करत है इनके भैया। बेइज्जती होइ जात है? और का? अच्छा रुका, हम सवेरे आई थे इनके कोचिंग में है तो बताई थे, उनका इतना बड़ा हिम्मत हो गवा कि मने ओकर खड़ियाई दिया था। गुरुजी बतावत है कि जेकर जेकर फीस जमा है, उन्हें मॉडल पेपर हल करवाई, पेपर से पहिले। अच्छा, अच्छा। हाँ, हमरो जमा है, नाहीं जमा है, तो इनके कौन मेर के होई? अच्छा, तो परेशान ना हो, खदेरो, अब जाई थे बप्पा से बात करी थे यार, वो निकरते नहीं पैसा हो तो बताओ हम का करिए? तोरो सब चाहत हो छोड़ दी ना। हम चाहित है, हम चाहित है कि बप्पा नहीं निकरते, एक एक पैसा तो हुआँ बैंक में जमा किया रहत है। भाभी तो अलगे चाहत हैं, तू अलगे चाहत हो। देखो, हरदम भाभी लइके ना चढ़ा करो, ठीक है? अब तोहे नाहीं बोले थे, एकर मतलब नाहीं कि तू हमरे मुड़े तांडव करबो। जैसे ये ना माने तो अपने बप्पा से कहो ना, कौन दिक्कत है? बप्पा से का कही भैया, किस कही थे तब? अच्छा ठीक है, बस हम जाई थे खेते में तब बात करी थे। जाओ बैठो, पानी नी पियो। जा बैठो, पानी वानी पियो। ए भैया, रुको तो। का होई? या का बताओ तो, या का हम ना समझ में आवत हमरे कुछ। या अच्छरवा। अरे अब समझ लिहो, अब मैं देर होत रहा। कवन नहीं समझ में आवत है, तू पढ़े कब जात हू? तो भैया बता दे तो कुछ होइ जाई। नहीं, कुछ नहीं होइ जाई, तो आखिर में हमहू पैसा खर्चा करते तो पढ़े लिखे खातिर कि पूछे खातिर? अरे कुल चीजिया ना समझ पावत है, थोड़ बहुत रहत है तो हम बताई दीत है। का है, बता। या देखो ई बुका मा। एका ट्रांसलेट करे का है, ठीक है? हाँ, ठीक। हाँ। बाकी और जौन सवाल है, करना जान पे तो हम हुआँ बताई देब कोचिंग में यहाँ। हाँ, ठीक, बताई दे। चिरई बहुत कटवाए दिहिन। ओए, ओए, हट, हट, हट। लिलगा रात भर कचुआवे, दिन भर ही है, सब चुन चुन के कचुआए रहत हैं दादा। हे बप्पा। का रे, खेतों का लिया आए? फिसिया भर दियो। फिसिया भर दी? हाँ। अबे लालटेनो पैसा दिया ना, वो भरिस ना? ना भरिन, मैं कहा तो जब वापस कह दियो। 1000 रुपया ओकर सारे के यहाँ दिया ना, मने बताओ। अब हमसे कहा था कि निकरबे ना करें, खतवा में से पैसवा है। अब उन्हें 20 सोटा मारब सार का, हम चलब अब। कोचिंग में बोले जाए थे, रोजे खड़ियाए रहते हम भाई। बोली जाती हूँ? तब। 1000 रुपया दिया ना, वो का किहिस? मेहररुआ के चाट चाउमीन खवावत हम देखे ना कई रोज। चाट चाउमीन खवावत है? तब। अच्छा, और दनको परा रहता पिछुआरवा, जाए थन देखी थन तब। यही में ये सार पूरा रुपया फूकत है, आए। तू घरे चलो, अब्बे हम आए थे, आज इनका हम टिकिया चाउमीन अब्बे सब निकाले ली थे। चलो। ठीक, हम चली थन। हाँ, चलो घरे। मने होत देखो, सारे के हम यहाँ जिंदगी भर बनाए के मर गए नहीं, सार बिलवाए दे, ये मेहरारू के चक्कर में, वही घर में बैठे मेहरारू मुँह देखे, खेते में आओ, कह दे तो नानी महतारी मर जाती सार के। अब्बे 20 सोटा मारब उन्हें। चले दियो घरे। कहाँ मरा जाते साले, एक दुइ महीना से मरा जाए थे, लाइन आए थे, लाते ना। चप्पल देखो तो। अब्बा चप्पलवा निकाल के मारब के जान लो। का होत रे? या ये रोहिता हुए। का सार कहा? सीटी मारत है। मुँह में मुदीर। का हुआ तो हमसे हो? मैं ना आई हूँ भैया। तोहार दिमाग खराब है का? रोहित। गाँव गड़ी कोई के अन्हरान रहा तो देख के बोला करो। हरामी साले, तोरे सबके पहिल बिटिया ना आई। हई तो का घर आन के क्यों छेड़े चलत है? तोहार दिमाग खराब है का? तो तू साल छेड़े आए हो कि पढ़े जात? तू देखे भाई। अब चलो गुरुजी से बताई। तो बताओ तो ना। बताए थे रे कहूँ। गुरुजी खा ले, तू खा ले, भाई हो। रातों में के काव खाए जात? तोहार दिमाग खराब है? साले कहाँ सीटी मारी रे? रख सारे। कौन सीटी मारी थी रे? के मारा है सीटी भैया? के मारा है रे? जाई। अरे साले, जुल्फिया उखाड़ के मारो, अरे साले, बाप। सीटी मारो तो। के सीटी मारा यार, झूठे मारा था यार। साले। देख, देख। तोहार दिमाग खराब है, रास्तों में तू मार झगड़ा करे चलबो। मतलब बड़ बड़ को तो ऐसे सीटी मार दिए भाई। तो साले, हम भी तो सीटी मारी सी रे। देखो, छोड़ो, बताई। के कहा था सीटी मारा? हम तो ना सुने, नहीं बगलिया बैठा। के मारा है बताओ? यही मारी सी। अरे भैया, झूठे कहती, हम सीटी उटी नहीं मारे हैं यार। साले स्कूल जात हो कि लौंडियाबाजी कर, अरे दिमाग खराब है। कहती, हम नहीं मारे यार, मुदिरवा। तू सार बड़का शरीफ बना था, तू तो सीटी आवत रहे हो। हम सीटी मारन है। हरामी साले। बताए गुरुजी का तब काड़ा जाबो वही। गुरुजी हमार दादा हो कि तहार दादा हो? रास्तों में मिल जाबो, केवल कान के धई देब, दिमाग खराब करबो। तोरे पीछे ना तो मरबो। मरबो। ना भैया, हमने न मारा, तू जा भैया। मतलब लड़की बैठा तो इसे जाके कमाने लगो। ये मारा था साल लोग। उतरो। ई का बा? हमरे सिवा के तुमका दूसर छेड़त है ना, तो खुनौना मार खौले लागत है। हमरा गुस्सा लाग रहा, लेकिन का करी? मुदिरवा सार बड़ा हरामी है। हाँ, तो सही बतिया कहा तो। आज राती में यहाँ 10 बजे के पहले अगर कहूँ तू सोए गई ना, फोन ना कि हमरे लगे, तो हमसे बुरा केउ होई ना, का समझ लियो? ना सोइब, ना सोइब। काल सोई गए रहा, फोन ना आवा रहा था। तो कल नींद आ रहा तो सोई गए ना। बैठो। बैठो। हमारे हाथी कुंभकर्ण होइ गई तू तो। हमेशा सोते रहा तू। या भौजी तोरे बैठी। का भा भैया? भौजी, का है? एक ठो बात बताई, बैठो ही। अरे तू बैठो, इन्हों बैठे दियो। वो जौन अपने गाँव का दोनों लड़कवा ना है? कौन लड़कवा है? ना जानत हो? मोहिता। हाँ, जान। मुदिरवा, मुदिरवा सार। तो का हो गया? तो सीटी मार रहे हैं हमें। तो है? हाँ। कब? जब पढ़ाई गए रहे तब। अच्छा, रस्तवा में? हाँ। आवे दे, अब तोरे भैया के तो बताइत है। बड़े हरामी है सारे, कह दो कि ओरहाना लेके जाए, नहीं तो एकदम बर्बाद हो जइहें वो कुल। ठीक है, बा आवे दे तो बताइत है, उनका खबर लीत है, हम हो जाबे सथवा में। हाँ, रास्ता चलत छेड़े लगी हैं। ये कौन आदत हो इनका सबका? यह सब भला करे के चाहिए दूसरे के बहन बिटिया के साथे? जाइत हम घरे। अब जाइत है, उनका इज्जतिया बनाई दीत है। और बोलबो करी नहीं है। चलो। चलो। चलो, हुआँ दिन भर चरबे ना करो, हमहू को दूसर काम रहत है। तोहरे चक्कर में 2 मिनट मोबाइल नहीं देख पाई थे हम। एक तो एक बाप जी हैं, वे अटनिए पर उनका मूड़ पिरावा करता हरदम। अब बोलियो कहूँ तू डिस्टर्ब किहू तो आज तुम्हें हम हलाले करे का बताए दीत है। एका खोल लायो, अब भैया घान नहीं है। हाय रे बाप, यार तोहरे सबके चक्कर में हम कबो जहर न खाए ली। ई का है? तू तो अपने परेशान रहत हो। एक जने बाप जी है, उनके लगे पहुँच जाओ तो वे कर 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 किहा रहत हैं, तनी भर 2 मिनट नाहीं मौका पायो कि तू आए मुड़े चढ़ ली हुजूर पे। हम मुड़े में नाहीं चढ़ ली हैं। हाँ, तो का हुई? टेंशन वाली बात है, ओका सुन लियो। टेंशन वाली बात? हाँ। बताओ भैया। जिलेबिया कहा रही ना, ये जब पढ़े जा रही, तो ओकर तो पढ़े। अरे सुनबो। बताओ। तो रस्तवा में इहन कोई छेड़त है बापा। अरे उहे का बोलन के का नाव है, वह नहीं जानित है। एक बात हम बताई दी। मुदीर का खाली जानित है। अच्छा, एक बात और बताई दी। हाँ, बताओ। देखो, जब खजूरवा के साथे जाते ही, तो ओका के छेड़त है, खजूर की ना जिम्मेदारी है? रुक जाओ, आवे दो, अब आज हम खजूरू से पूछी थे। अच्छा, तू खदियारू बतिया पे हम विश्वास कर लिया, वो हमरे बतिया तुम्हें विश्वास ही नहीं है। तो का बताई, साफ साफ बताओ, मने खदेरू सथवे में रही कि अकेले रही तब छेड़त रहे कोई? अब वो जौन हमसे बताइस हम ओका जानित है, बाकी हम दुनियादारी ना जानित है। सुने खोए तो सुनो। अच्छा, मुदीर का बताइस? हाँ। चलो तो मुदीर से पूछ लेबे। और मोहित का बताइस? मोहित, ये दुई के दुई बहल्ला है। चलो देखे तो खबर लिए थे इनके, ऐसे कैसे सारे पढ़े जात हैं कि हुआँ लुखेपन करे जात हैं, ना सारे खुद पढ़ी हैं ना दूसरे के पढ़ाई दे हैं। चलो हमहू समझाए आई थे दोनों जन का। चलो। कि गाँव घर में रह के यह कुल करत हो। अरे बड़े हरामी हैं हो दुई के दुई। यार जौन है ना। करे मोहित, करे मुदिरवा, तोरे कुल केतबड़ हरामी हो रे। ई का काका, तोहार दिमाग खराब है का? हरामी साले लोग हो, एक बात बताओ, खुद तो पढ़ते हो लिखते हो नहीं, और दूसरे के बहन बिटिया पढ़े लिखे जाए तो उन्हें छेड़त हो रास्ता में, हैं? ई का है? बिटिया नहीं का? कहाँ घरा हमरे, हमरे घरा ना जातू, हमरे इथे पैदा भए ना, इथे बाढ़ गए ना। हरामी साले जबान लड़ाओ तो, जबान लड़ाओ तो, वही मोड़ दे बताई थे, छिंदे होबो का बताई दी थे। जौन मसला है वो बताओ, ठीक है, हमारा पिटा है। तो सारे लोग एक बात बताओ, काहे रास्ता में भैया छेड़त हो का? के कहा था रस्तम खाली वो है आवत जाती का? जलेबिया कहत रही, जलेबिया कहत रही, ऐसे बताई सी। जलेबिया बड़ी नीक है जलेबिया। हुआँ का जानी के हो तोहरे घरे के हम ना जानते। बहुत नीक ही ना। ओकरे साथे बैठ के जात ही रोजे, और हम पागल हन, हम छेड़ चलब। अब्बे एक बात बताई, ज्यादा ना बोलो, का बताई दी थे। देखो। बताओ, ससुरो गाँव घर का वो लड़का हुआ, हम खुदे भेजी थे ओकरे साथे, जब नाई कौनो साधन है तो बैठ के जाती आवती तो का हो जात हो? तो ओकरे साथ चपक के जाती तब ना, हमरे खाली बोल बलाई देन तो हमरे छेड़ी थे। अब ज्यादा ना हमें से बदतमीजी करबो। वहीं सार रास्ता में मिले, वहीं वका कन पटिया दिन, फिर तू आओ घरो मार। तो हरामी पना करबो तो हुरा जाबे करबो। हुरा जाबे। ना कह रहे, ठीक है ना? हमरे तू है। बहुत नीक, बहुत शरीफ हो ना। अरे का खदरुआ? अच्छा, हम ई बताई दो, वो शरीफ है जौन ले ले जात है रोज? तो वो तो शरीफ है ना। शरीफ ना, कटहर है, वहाँ ले ले जात है रोडे पहिन घुमावत है, ऐसी ऐसी शॉर्टकट जात है। सुनो, सुनो, एक बात बताई देते, चुप्पे रहो जाते, ई ना क्यों रे मारब तमाचा, मुँह मारबो जोरते, समझो? हरामी साले लोग, अगर आज के बाद शिकायत पायन, तो तोरे बाप के सामने वहीं ओड़ा बेका बताई दी थे। हाँ, ठीक है, जाओ, जौन करे खो कइ लियो, हुआँ चलत है शिकायत लेके। पहले घर के देखो, तब बाहर के देखा करो। अब सीटी मारे रहे तो रास्ता में सीटी मारे का होता? सीटी मारबे, ऐसे मारते भुभुना फूट जाए का बताई दी थे। अरे तन्ने हमरे देख के मारे ना, जात रहे तो मार दिया गए रहा। ए बे खींच दरबा बही वाला बस अब मेहरारू रहे जो लुका थी ना, बस अब भंगी बन जाबो। लिहाज करी थे तो आहे घरे चढ़ के मारे पीटे। आज तो खाली चेतावनी दे के जाई थे, अगर दोबारा सुन पाए ना तो तुम्हें बाल दे तोरे बप्पा के सामने बाला बेका बताई। ठीक है, इतना चेतावनी दे के जात हो, जौन से तो रोज घूमत ही ना, तब अगर वो कुछ कही ना, तब हम आए कांड घरा भर का। अच्छा। हाँ। आए तुहे खातिर एडवांस में लाठी बनवा वो हमें लागत है सार छिनरा, देखा करो। अच्छा ठीक है, जाओ भौजी। जब घर के दाल गली तब पता चली। जाओ, जाओ तोरे जाओ। यहाँ हो मारे पीटे चल दिए थे। बताओ, इतना टाइम होइ गया भाई, भैंस नाय बान्हिन है। घरा भर दोनों परनिये पता नाय का करा करत हैं घरा में। यहाँ दादा, हमरे समझिए में नाय आवत। बताओ, बेचारी पानी एक बाल्टी नाय पियाइन होई, हाफत ही। का बप्पा, तू बरबरान करत हो हरदम? ई का भैंसिया काहे नाय बान्हे हो तोरे? भैंसिया गोरवा में बाझा रहत हो दिन भर। तब और का करी? मने एक ठो सज्ञान बिटिया घर में ही, ओकर देखभाल करे के चाही कि ना करे के चाही? तोरे दोनों परानी का करत हो और घरा? हम खेत देखी कि हुआँ घरा बिटिया देखी? तो तोरे घर की तो हमहू बूढ़ हुए तो दुनियादारी करी हमहू बैठ के। दुनियादारी करी, हम दुनियादारी करी थे ना। तो बूढ़ पुरानी हो तब यहाँ कुल ना कह सकत हो। तोहरे दोनों परनी आखिर का करत हो घरा दादा? हम्मा कचवाए बहाए देत हो एकदम। तू परानी जाबे रिश्ता हेरे, तू का करे बूढ़ पुरनिया घर में बैठा हो? काहे तोहरे निहायत वो हम मेहरारू होइक बा का लालटेनो? जवन मर्जी होए तवन तोहरे करो, हम जा चलेन अपने रास्ता। आखिर भवा का, काहे भड़की? काहे भड़की हम? हाँ। तुसे कही थे सज्ञान बिटिया घर में ही, तो ओहू के अपन कहूँ रिश्ता देख के कह दियो। तोहरे मोड़े पु भारू ही। हाँ, हमें भारू ही। काहे, का बात है, दुनिया बताओ। भर शिकायत सुनी थे, तो कवन भारू शिकायत? नहीं ही। कवन शिकायत? अबे बिटिया के तोरे बुलाए दी थे, पूछ लिया वही से। बिटिया को बुलाए देती हो? हाँ। लालटेनवा कहाँ? कहूँ हई है उन्हों। बुलाओ, पहले उन्हें बुलाओ। उनसे ससुरो से हम कब से कही थे कि ये काम कर लो जरूरी, लेकिन उनके ना बिलगात। अरे बैठ जाओ, हिला कांपत हो। बैठ जाओ। का हुआ, चिल्लात हो? तोरे दोनों प्राणी के करकट से ना हमार पूरा खोपड़ी खराब रहत। तू बप्पा ना कसम से जस कहत नाहीं कि बुढ़ौती में सठियाई जात है, वैसे तू वाकई सठियाई चुके हो, तुम्हें कौनो दुनियादारी से मतलब ही नाहीं है। तो तोहरे दोनों प्राणी का अगर मतलब है यार, तो काहे नहीं देखत हो यार, भाई तो भाई देखत हो वैसे बानी। अरे यार, तो बाहर कहबो जाओ छगड़ी चराए लेके, बाहर ये दुइया हथवा कई काम कर लेबो हो। छगड़ी चरावे के तो हम नाव नाहीं लिहन, मेहरारू तोहार का गुह बहाए दे तो तू गुह बहाए दो। हाँ, हाँ, सही कहो, सही कहो। जवन बिटिया कह के आई हिन्ने बताई दो बुढ़ऊ का। का कह के आई हो? जौन कोचिंगिया भेजत हो। हम भेजित है? हमें कहना सरो कि पढ़ाओ। तो एक बात बताओ, हमहू तो उससे कही थे कि अब बंद कर दो ना, पढ़े लिखे जाओ, तब कहते नहीं भैया हम और आगे पढ़बे, और आगे पढ़बे। आज मुदिरवा और मोहितवा ओका छेड़ी न रहा। छेड़ी ना? हाँ, तो गए रहन घरा, उन्हें सबका सबक सिखाया है, ऐसन बात नहीं है। हाँ। हाँ, लेकिन अब कहूँ ना कहूँ भाई, तुहूँ तो ध्यान रखो कुछ। अरे यार, हम खेते में यहाँ हुआँ देखी जार जानवर आवत है कि तोहरे का घर आखिर दोनों पर ये करत का हमरे ना समझ में आवत है। हमरे का करी थे? हाँ। हम जाई थे, ई बुढ़ा हमरे ऊपर आँख दिखाया रहत है दिन भर। तू जाओ अपन काम देखो तो बताई। अच्छा, एक बात बताओ बप्पा यार। हाँ। मने तू चाहत का हो, छोड़ दी घरा दोरा, का करी? तू घरा रह के आखिर करत का हो यार? तू मेहरुआ के सथवा अपने मेहरारू भवा हो। अरे यार, तो छोड़ चला जाई परदेस, तब तो तुहे सुकून मिली। हाँ, तो तू चला जा, कोनो दिक्कत ना है हमें। हो तू यार, कसम से तू सठियाई गए हो। अगर दिमाग काम करी तो सोचे ओकरे बारे में, ठीक है? जलेबिया के कहूँ देख के रिश्ता ओकर कइ दियो बियाह शादी। अब हम रिश्ता देखे जाए कि तुहका जाए के चाही? अरे तो ऑर्डरवा देबो तब तो कहूँ जाबे हो। अरे यार, इससे पहले भाई एक महीना पहले तुहका कहना कि कहूँ देखो। तो यार झूठ कितना बोलत हो भैया, कब का हमसे कहो है? झूठ बोली थे? तब और का? तू ही एक लायकदार हो घरा भरे में, यहाँ पैसा देन के ले जाओ, का फीस जमा कर दियो, तब तू यहाँ लेके आवत हो, मेहरारू टिकिया और चाउमीन खवावत हो, तू हमें चूतिया समझे हो? छटका ना समझो, तोहरा पैसा के टिकिया अब चाउमीन। देखो, मेहरारू के बात आवत, तब देखो इन्हें। सुनो, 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 ज्यादा झल्लाओ ना, तोहरे पैसा के टिकिया चाउमीन हम कब्बो नहीं खवाए ना। हाँ, सुनो, रुपया कमाए रे? सुनो, पहले सुन, का कही थे मने हम का एकदम घरे में रही थे। का? तुहू तो एक प्लेट खात हो रोज। कहिया तोरे कुल लायक देवा हम? हमें खत्ती लावत है तो तुहे नहीं ले जाई थे दी थे। कहिया लेके ही आवा हमें खत्ती? अरे तू बहुत बड़ा झूठा हो। हमें खत्ती खाना दोनों प्राणी वह ना करते, पहुँचाए ना पावते, टिकिया चाउमीन खवैया आई हैं। हाँ। हल्ला कह के सुनावे गाँव वाले, सुनो बुढ़ऊ का टिकिया चाउमीन खवाई थे, बड़के काबिल भवा। सुनाओ, बियाह ओके हेरो, अब बियाह ओके कह दियो, ठीक? दोबारा हम कौनो शिकायत सुनेन, तो सबसे पहले 20 सोटा तुहका मारब। और एक बात हम और बताई दी। का बताई? आज तो कहो, कहो, अब दोबारा ना कहो कि तोहरे पैसा टिकिया चाउमीन हम मेहरारू नाई खवाई थे। सुनो, जौन तू पैसा दियो रहा, बहुत सुन लियो, कहाँ खर्चा किहन है। कहाँ? तोहरे तो आँख ही नहीं देखा, तो है ना, तू तो दिन तोहरे आँखी देखी थे। सुनो, तो ये बताओ, जौन लड़कवे छोट छोट उनके सर्दी लागत रहा, पर तबीयत खराब हो जात, तो कितना के दवाई हुआ, तो इन्हीं कुल का जैकेट खरीद लायन रहा। जैकेट हमसे बतायो? हैं, तो पूछो। ना पूछे ना, तू का जब तोहरा देखाते नहीं तो हम तोहे काव काव बताई हो? अरे यार, तो तू का बतावे के चाहत रहा ना कि जैकेट ना है, जैकेट खरीदे के पैसा चाही, और तोरे पास रुपया ना रहत है। कै रुपया दिया था हमें? हाँ? खाली काम कराओ, खाली काम कराओ, सही समय से तुम्हें खाना चाहिए। जब तुहसे पूछो कि भैया तू का कर रहे हो, घर काम कर रहे हैं, तो घर कवन काम कर रहे हो? चौका बर्तन करत हो? काहे चौका बर्तन करे भरे मेहरुआ हमार नाई ही? तब और का करत हो भैया? ईंटा ढकेलत हो, जौन ईंटा बिल्डिंग बनवाए हैं? थे, मजूरी करी थे तोरे पीठ पिछवा, अब सुन लियो, ठीक है? हमहू अपन खाब खर्चा चलावे रहा थे कि नहीं? अच्छा, मजूरी करत हो हमरे पीठ पीछे, हैं? कै रुपया हमें निकाल के थमाई दिया था, तनी तो हमें बताओ तो। हाँ, तोहार उमरिया वैसे कट गवा बच्चा, तू अपने हुआँ पैसा गिरत है ऊपर से तोरे लिए। नहीं, वैसे तू अबही देखत हो, अबही ये बुढ़ौती में जवान लागत हो, तुम्हें खाना पीना तो मिलत नहीं ना, तो हर दर दवाई हम कराई। एक बात बताई दी, ज्यादा भड़को ना, हम देखी थे कहूँ अपने नाते बाते में हेरब। ठीक है, जाओ हेरो। हाँ, लेकिन बाद में फिर तीन तेरह ना की हो। हम कुछ ना करब भैया, जाओ हेरो यार। भूजे हो एकदम सब। हेलो। हाँ। का भाई? का करत हो? बैठी हन। बैठिन रहबो कि अइबो हियाँ? का भाई, हमरे घर शादी के बात होत है तब। केकरे शादी के? हमरे और केकरे? ई का है? हमरे सथवा जौन वदवा किहो रहा, ओका के पूरा करी? तब तू जौन करे को जौन करो। हाँ। हाँ। तो का भाई, तू तैयार हो? हम तो तैयार हइये हैं। तहार मना काव कहत है? हमार मना काव कही? हाँ। ठीक है, तो हम जुगाड़ लगाइत है। हाँ, ठीक है। रखो फोन। कहाँ ही हो, अइबो जल्दी? हाँ, रुक जाओ, आई थन। आओ, कोनवे खड़ा है। हाँ, रुक जाओ, आई थन हूँ। बैठ, जल्दी बैठ। चलो। ये घर से तो हमार जीव कचान जात है, क्या जानी कहाँ दिन भर गायब रही हैं, वका न देखिए कहाँ ही। का होई गए? तोहरे सबके मुँह नाई बंद रहत, जहाँ बैठबो, जहाँ कुछ ना कुछ बकई करबो। काहे ना बकी, कितना टाइम होइगा अभी आए? के जलेबिया कहाँ रह गए हो? हमें कौन पता, वही तो बोली थे तो तू कहा था कि तोहर सबके मुँह नाई रुकत है। अरे यार, तो एक घंटा में आई जात रही, कोनो सोचे वाली बात हो? देखो कहाँ रह गए। हम फोन लगाए के पता किहन, हुआ नाई। मतलब कोचिंगियो में नहीं ही? हाँ। यार, ये तो बड़ा गड़बड़ बात है। जाओ देखो कहाँ ही, पता लगाओ। पता नहीं बप्पा के लगा हुए। बप्पा के लगा खेतवा में भैया हम गए ना, हुआ नाई ही। हुआ नाई ही? तब का? तब तो यार पता करे के पड़ी, ये तो गड़बड़ बात है। जाओ देखो। तनी और पैरा पाल ली दादा, ठंड लागत है बहुत। ए बप्पा। का? अरे यार, लागत है बहुत अनर्थ होइ गए घर में। का होइ गवा? जलेबिया रोज 1 घंटा पढ़ के आई जात रही, बताओ आज 5-6 घंटा बीता जात है यार, अभी तक घरे दिखाई नहीं परी हूँ। का बात करत हो? का बात नहीं करी थे, यह बात करी थे। और देखो वह दे पतोहा तोहरे कहत रही कि फोन वह आवत ही, पूछ लियो। कब तोहरे दू जने फुसुर फुसुर करत हो? अरे यार, फुसुर फुसुर नहीं जात हो, वहाँ फुसुर फुसुर करत हो। भवा का है, का बताओ पहले। भैया, 5-6 घंटा होइ गए बप्पा, अभी तक आई नहीं, तो कहूँ यस ना हो यार कि अनहोनी कुछ कई बैठी हुए। तू घरा करत का हो, आखिर देख नहीं पावत हो? हमार कहा तो जने मानत रहे हो। सुनो बप्पा, अब कोचिंगिया के ओकरे पीछे पीछे लागी हो? हाँ? पीछे पीछे ना है बाबू, तोहरे सब का बताए, हमार लागत है समाज में नाक कटवाए लेबो बाबू। रुका रहो, फोन, महिनका के फोन आवत है। हेलो। जयराम भैया। जयराम, जयराम महिनके, का हाल है भैया? बढ़िया है भैया। अच्छा, और बताओ हाल चाल? अरे हाल चाल का मारो गोली। अच्छा ये बताओ, बहिनिया के अपने जिलेबिया के कहूँ पढ़े के यहाँ भेजे है? कहूँ पढ़े भैया, कोचिंग जात रही। अरे तो हम ओका देखा है ना, मनकापुर रही। मनकापुर? हाँ। तो तू मनकापुर का करत रहो भैया? अरे अपने छोटके भैया गए ना छोड़े, तो इलाहाबाद वाले ट्रेन पकड़े रही, बैठी रहे, वहीं रहे, खदेरू रही। अच्छा भैया रुक जाओ, रुक जाओ, अब हम तुझसे 5 मिनट बाद लगाई थे, हाँ? अच्छा ठीक है। हम कहत रहन, तब नहीं मानत रहे हो, एको जने मानत रहे हो हमार कहा। अब का करे खैया, का बताओ, फट से दिमाग बताओ। अरे करे का है भैया, नाक कट गवा समाज में यार, तोरे सब वो का खदरुआ के सतवा का करे जाए देत रहे हो। अब केहू के माथे पे लिखा रहता कि एत बड़ हरामी सार निकर जात, बताओ, इतना साल से लावत ले जात रहा, तब तो ना अभी कब सारे गुल खिलाए बैठे, कुछ पता ही नहीं चला। तोहर मेहरारू जानत रहे होई भाई ई बात। देखो बप्पा, उल्टा ना बोलो, जब हम बोले ना, तब तो तू हमरे ऊपर बहुत भड़के रहा वही दिना। ई सब ना, घर के मेहरारून का बात पता रहत है बाबू, एका हम जानित है। तो एक बात जने बतवाए ले, हम जाइत है। बतवाए ना लियो, 20 सोटा तोहरन का मार के खेद दे घर से, और कुछ ना है। अरे यार, पंचायती करबो कि कुछ और आगे बतइबो? अब और का बताई यार? अब जाइत हम कोनो दिमाग लगावे यार, तुहसे तो कुछ सपरी है नहीं। सपरी ना मारे, सब नाक काट लेहो दादा हमार। बताओ, हो ओकरे सारे के साथे भेजल रहे, लइ गवा दादा हमार समाज में नाक काटे, सब बर्बाद कइ दिहे सब में। अगर हम्मे समाज में बेइज्जत होए के परा तो लालटेन जान ले, तोहरे दोनों परानी के हम घर से खेद देब। मरे मिटे जाए चाहे जहाँ धस जाए दादा, हम वो बूढ़ भार आए जाब कहूँ मर मट जाब, ये हम बेइज्जत होइके समाज में ना रह पाई।